शिवम, बात होइ गया है, आवत है भाई। अरे कौन दिक्कत, आवत। वहाँ गए। प्रणाम। का भा? पानी पिए? तू बाप पूत इतना पानीदार नहीं ना कि हमका पानी पिए बरे बोलाए। काम का बात बतावा। अरे काम का बात का करी, आज जानत ना है बात है। नहीं तो हम साथे ना रहब, हमसे आशा न कहा। काहे साथ न देबे हो? हमार छोट भाई है, खून के रिश्ता है हमार तोहार, साथे दोनों जने खेले खाए। हम कहते ही ओका गैर बिरादरी के साथ देब्या, ओसे कौन मोछ खड़ी कर लेब्या? भैया जी, बिरादरी और गैर बिरादरी से मतलब नहीं होत। मर्द के साथ देक चाही, मौका परस्त के साथ न देक चाही। चाचा जी, ये बहुत गलत बोलत हूँ। पैदा भए ना भैया, तो माता जी हमरे ही जिभिया पे मरचा धइ दिही। तू आज तक ओके तिताई गए नहीं ना, जौन बोलित बहुत तीखा बोलित, लागत गलत नहीं बोलित, जर जात जे सुनत। अपने परिवार के साथे विरोध के का साबित करा चाहता? का आपन का परावा यार भैया जी, बतावत हमका। आपन वो होत ना जे सर्वस्व आपन न्यौछावर कइ दे और सब कुछ त्याग कइ दे, ओका आपन कहत हन। खाली गाल बजाए से वो आपन कहे से आपन नहीं हो, समझे? आपन कहे बरे बहुत त्याग, बहुत कुर्बानी जरूरत परत है। कहाँ अपनापन ना रहा चाचा? आपके लड़के की तबीयत खराब रही, 3 लाख रुपये गए अस्पताल में जमा करके आए। पूरे गांव वाले ऐसा लखत रहन कि 1 रुपया दे के तैयार ना रहन। ये गलती करे रहे हम, ये अपना पराया रहा, अब तू अपना पराया बतावत हा। सुना बेटवा, जौन तू कहे है ना, ओका एहसान मानित है दिल से। यही बरे तोहरे खिलाफ चुनाव नहीं लड़ी। और जौन 3 लाख कहत हा ना, 3 लाख के बाप पूत मिल के 6 लाख वसूले है, मूर ब्याज सहित 10 परसेंट महीना। सही कहत हा भैया, जमाना ये है, नेकी कर जूता खा, तो तोहार दोष ना। चुप रहा यार, इतना ज्यादा प्रेम में जिन पागल धृतराष्ट्र जिन बन जा, पुत्र मोह में अंधा जिन होइ जा। ई सफारी गाड़ी देखत हा ना, केकर आई सफारी गाड़ी? सफारी गाड़ी एका बाप हमार बेसाए रहा भाई, 14 लाख के बेसाए रहा, जो रिटायर होके आए रहा तो बहुत शौक से बेसाए रहा, लेकिन मात्र 1.5 साल के गाड़ी रही। 3 लाख मूर दे रहा बेटवा हमरे दिख भय पे, और 3 लाख ओके ब्याज, बाप पूत मिलके एह गाड़ी कीमत 6 लाख। सिर्फ मजबूरी के फायदा उठाए यार। तू कौन परिवार, बड़े परिवार वाले भा है यार? बोले के मारत है। गाड़ी चाचा तू खुद दे रहा, जबरदस्ती ना करे ले। सुना बेटवा, महतारी के दूध पिए ही, कुल पर कलंक नहीं लगावे का, सियारिन के दूध ना पिए ही। अरे जो पैसा ले रहे, जोड़ा गांठा, ले ले हा, हम कहे ले जा गाड़ी। ले जा अपन गाड़ी, फ्री ले जा यार गाड़ी अपन तू। यह घमंड, ओवर कॉन्फिडेंस तोहका खात है, फिर खरीद फरोख्त चालू किहा? गाड़ी ले जाई चली, मतलब कुल बताई हम कि गाड़ी दे रहे, गाड़ी ले लीन, अब हमरे बेटवा के दवाई कराए हैं। ये सब काम नहीं ने, सिद्धांत के जिंदगी जिया है। भैया, हम अपने जियत जिंदगी एक बार भैया प्रधान बना देखा चाहत। इनका भैया तू आजीवन प्रधान बनाई दे मोर भाई, लेकिन हमसे आशा जे रखे। वह गैर बिरादरी के अंदर कौन ऐसा गुण है जौन तू ओका चपका बाटा एकदम? वो तोहरी की नहीं बात नहीं करत। ओकरे अंदर सबसे बड़े मर्दाई बा ना कि मुँहे के पीछे ना बुराई करे ना बुराई सुने। यही बरे हम ओकरे साथे ही सबसे बड़ा गुण ओकरे अंदर ये बा। हाँ ठीक है, जा जिता ले। देखा बेटवा, हमसे ताव से बात जिन किहा। हमसे फालतू बात ना करा जाए, आपकी जिता ले। नहीं, हिसाब से बात करा। आ जाए, जिता ले। जिता ले, हरा ले। और सुना, क्या? देखा था इनका भाषा? हाँ। या जनता जनार्दन, अनपढ़ गंवार क्यों नहीं रह गया है? उ जे काबिल होए, वही के प्रधान बनाए, मतलब ये आदमी ना बनाए। एका ध्यान दे ले। और जात ही पलागी। सुना भाई, तू अपने को छोड़ के जाता है, अपन घर छोड़ के जाता है, परिवार छोड़ के जाता है, ये अच्छा काम ना करता है। भैया, कुछ ऐसा नहीं है, सारी जिंदगी तोहरे हुए कोरम सोए हैं, सारी जिंदगी। अब मीठा जहर पिया, सब दिन गटई काटे है भाई। हम आपन परिवार देखत ही, तोहका हम पकड़े रहब साथे तो तू कौनो किरिया के गांव देश में कत्तो रहे न देबे हमका। आज गाड़ी ले ले है, आज भुइँ ले लेबे, सब ऐसे धीरे धीरे हड़प लेबे। तोहार बाप पूत के जौन नीति है, ए बरे हम छोड़ के जात ही, नहीं छोड़ के न जाए।